संपादक भैया, राम राम। जय श्री राम भैया, का हाल चाल है भैया? अरे, हम तुम्हार पुरनके व्यवहारी बोल रहे हैं। हाँ, जगधर मिश्र, जगधर मिश्र पुरवा से नहीं। हाँ, हमारे यहाँ और आज जौन है, हम बहुत दिन के बाद आपसे बात कर रहे हैं। हमारी तरफ से आपके यहाँ जितने भी लोग, छोट बड़े, अमीर गरीब, हिंदू मुसलमान, जितने रहत हैं, सबका हमारी तरफ से, जगधर मिश्र की तरफ से जौन है, राम राम पहुँचे, जय जय राम पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, हाँ, पैलगी आशीर्वाद पहुँचे, जय हिंद पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, सत श्री अकाल पहुँचे। हाँ, और हमारे यहाँ बूढ़ा बगल में बैठी हैं। हाँ, बूढ़ा जैसे पाती सुनत तैसे तो आ जात हैं। हाँ, बूढ़ा जौन है, बूढ़ा की तरफ से हमरे यहाँ जौन है, घरेहटिन की तरफ से, आप हुआँ घरेहटिन के साथे जितनी औरतें रहत हैं, छोट बड़ी, अमीर गरीब, सबका जौन है, सम्मान के साथे भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और बताओ संपादक भैया, का हाल चाल हैं? ऐसी बहुत दिनन से नहीं जौन है, हाँ, बहुत दिन हो गई जौन है, हमसे आपसे बातों नहीं हो पाए। जौन हमरे भैया लोग हैं, सुने वाले लोग हैं, उन्हों से कोनो बातचीत नहीं हो पाई। हम बल्कि लिए माफी आप सबसे मांगे। सबसे पहले हम यह कहे थे कि हम माफी मांगी, हमका सब लोग माफी दे दो, और हम बहुत दिन से आपके सामने जौन है वीडियो नहीं दे पावा। और का करिए भैया, बड़ा घर के जंजाल है, आप जानत हो। हाँ, यो घर गृहस्थी के जीवन जौन है बड़ा मुश्किल होत भैया, बड़ा जंजाल है भैया, बहुत जंजाल है। और एमा जौन है जियब जौन है बड़ा मुश्किल होत भैया। हाँ, यही लिए गृहस्थ आश्रम के यहाँ बहुत महत्व दियन गवा है भैया। हाँ, एमा तमाम तरह के झंझावात होत हैं, घर होत है, परिवार होत है। आप तो जानते हो भैया कि जौन घर परिवार चलाओ भैया आसान नहीं होत है। परिवार का हर आदमी जौन है, हाँ भैया, ये जो है वो परिवार भैया जौन है, परिवार में जितने लोग हैं सबके अलग अलग जौन आकांक्षाएं होत हैं, कामनाएं होत हैं, हाँ, कार्यशैली होत है, विचारधारा होत है, और उनका सबका समेट के एक साथे मुखिया के चलावे में भैया बड़ी दिक्कत पड़त है भैया, घर गृहस्थी के बड़े जंजाल हैं भैया। हाँ, और बताओ का हाल चाल? हमरे हियाँ तो सब भैया ठीक, का बताए, ठीक है, ठीक है, हइये है। अरे, हमरे यहाँ भाई के लड़कवा बतावा रहा है, खत्मे होइ गा रहा है हुआँ बम्बई में भैया। हाँ, चट्टे पट खत्म होइ गा रहा है भैया। हाँ, उके बाद तो उनका सब जौन काम ते रही, उनके सब जौन है निभान भैया निपटी। उके बाद छोटके लड़कवा के शादी रही। हाँ, शादी रही छोटके लड़कवा के, वो फिर उहिमा बिजी होइ गए भैया। हाँ, उहिमा बिजी होइ गए ना। खैर, भगवान कृपा रही, आप सबके आशीर्वाद रहा भैया, सब सकुशल निपट गवा। हाँ, और हुआँ से लौट के आइन, दसों दिन नहीं बीते बाबा, हमरे छोटे भाई रहे, वही खत्म होइ गए भैया। हाँ, ठीक ठीक रहे और सांस के मरीज रहे, उनके कुछ फेफड़ा डैमेज रहे भैया। हाँ, वे 2-3 साल पहले ट्यूबरकुलोसिस के तुम्हारे मरीजो होइ गए रहे भैया। हाँ, लेकिन ठीक होइ गए रहे। खैर, भगवान उनका जौन है, वो कहत रहे भैया कि जौन है भाई, तुम्हारे सामने सामने अगर हमार, हाँ, कहाँ हमार मिट्टी बन जाई, हमार गत बन जाई, नहीं तो हमें तुम्हरे ना रहे के बाद न मालूम का हुए। हम बहुत कही, लेकिन जौन भगवान करत भैया, हाँ, खात पियत भए, चलत फिरत भए, हाँ भैया, भगवान उनका जौन है अपने चरणन में जगह दे दीन भैया। उहिमा परेशान रहिन। अरे भैया, अब की 2 महीना से हम जौन है, हाँ, उलझन उलझे रहिन, उलझन उलझे रहिन, उलझन उलझे रहिन भैया। और बताओ का हाल चाल है, खेती पाती का हाल चाल है? खेती पाती तो हमरे हियाँ तो भैया खैर अब इक्का दुक्का भाई जी के पास आपन साधन है, हाँ, आपन ट्यूबवेल है, हाँ, पानी के साधन है, और जौन है, जौन लोग, हाँ, सक्षम है, वो लोग भैया बियारन, वहाँ बियारन तैयार है, मतलब भैया जौन है, उनके बहुत लोग बियारन जौन है, वो आज 10 दिन के होइ गए, 15 दिन के होइ गए, 20 दिन के होइ गए। अब मने बियारन में जुटा है, हाँ, 10 जून तक का लोग मानत हैं, 10 जून तक का बड़ी गर्मी हुआ भैया, ये शायद बियारन का बचाव बड़ा मुश्किल है भैया। हाँ, सब पुटुक जात है भैया, पुटुक जात है, या तो रोज हुआँ पानी भरा जाए, नहीं सब पुटुक जात है, सब खराब जात है भैया। बेसार के का हालत है तो आप जानते हो भैया, बेसार के का हालत है। बेसार बहुत भैया महंग है। अब तो हर साल में जौन है बेसार बदले पड़त है। वो जमाना गए हमें तुम्हें जमाने वाले, हमें तुम्हें बाप के जमाने वाले भैया। हाँ, कि जौन है घर के बेसार जौन है लागत रहा और जौन है कहूँ मोल नहीं लिए पड़त रहा, घर में लोग बेसार रखे रहत रहे, वह बोए दीन जात रहा, वह पैदा होत रहा। अब तो भैया घर के बेसार कोनो वह नहीं है भैया। अब जौन बेसार आ रहा है, वो बेसार का तुम जौन है दूसरे साल बोए नहीं सकत भैया। हाँ, उका तुम बोए नहीं सकत, उमा पैदावारे न होए भैया, उमा कुछ न होए भैया। हाँ, 400 रुपया की जौन किलो, 700 रुपया किलो, 1000 रुपया किलो, 1400 रुपया किलो। अरे धान ना हो, धान के बेसार ना होइगा, मालूम होत भैया सोना होइ गवा है। हाँ, और जब जौन है बेसार के लिए जौन है जाओ दुकान पर भैया, तो करेज निकल आवत है भैया, किसान के करेज निकल आवत है, लेकिन मरता का न करता। हम तो आपसे कई बार कहा है भैया कि किसान जौन है चारों तरफ से परेशान रहत है भैया। किसान चारों तरफ से परेशान रहत है, चारों तरफ से उका लूटा जात है, उका चूसा जात है। हाँ भैया, तब वो जिंदा है भैया। यही लिए किसान का भगवान कहा गवा है भैया। आप तो जानते हो भैया, हैं? अतने के बावजूद किसान जिंदा रहत है भैया। हाँ, तो बेसार सार भाई लाइन नहीं, दुकान में गइन रहा हुआँ भैया, बिल्कुल आँखी निकल आई, आँखी निकल आई भैया। अब हाँ, हजारन रुपया हुए तो हाँ, तो बेसार के इंतजाम हुए। उके बाद छपा जौन है, एक बार पानी छपाए को होई ना भैया, एक बार छापा होए, ठंडवावे पड़ी खेत का, दोबारा फिर पानी लगावे पड़ी, तब हुआँ बोआवा जाई भैया बियारन। हाँ, अब तैयारी होइ रही है। देखो का बताई, पैसा कौड़ी की बड़ी समस्या है भैया, पैसा कौड़ी की बड़ी समस्या है। गोहूँ वोहूँ रहा है, उका थोड़ा बहुत जौन है बेचे वाला रहा, उका बेचा गवा है, लेकिन गोहूँ बेच के का होई भैया? बिजली के बिल दिए के है, बिजली के बिल घर के दिए के है, लाइट वाला दिए के है। अब मान लो ट्यूबवेल नहीं है भैया, ट्यूबवेल तो हमारे पास ईंधन वाला है भैया, लेकिन भैया ये खर्चा नहीं है, गैस का खर्चा है, बिजली का खर्चा है, अरे तमाम खर्चा है भैया। हाँ, बाजार चले जाओ तो 300 रुपया, 400 रुपया खर्च कर दियो तो जौन है, हाँ, सब्जी से झोरा, मतलब वो जौन है झोरा नहीं भरते भैया। हर तरफ तो महंगाई है और हर तरफ जौन है वो महंगाई के शिकार आखिर में आए के जौन उपभोक्ता हम बनते हैं ना भैया, वही हो जाए भैया। हाँ, और बताओ का हाल चाल है तुम्हरे हियाँ? बियारन वारन किहो नहीं किहो? तुम तो अगहर के दियो होई ना। हाँ, जौन लोग भाई वो जौन अर्ली जौन हुआ वाली वैरायटी हुआ था ना, हाँ, हुआँ पैदावार खूब होत भैया, पैदावार होत है, लेकिन भैया हुआँ 5-6 महीना लाग जात भाई। जिनके पास आपन ते बतावा नहीं, साधन है, पानी के साधन है, वो तो मतलब तैयार कर जात है, नहीं होत नहीं है। और जौन है और वैरायटी है भैया, और हुआँ जाओ तो मेर मेर के, मेर मेर के भैया हजारन नाम है, हजारन नाम है, दिमाग सुन सुन के खराब हो जात है। अब बियारन की तैयारी हो रही है और जौन है और सब ठीक है। मौसम के साथ भैया जौन है, हाँ, कोनो दिन बदरी होत है, कोनो दिन, अरे अब की बात आंधी तूफान बहुत आवा भैया, आंधी तूफान आवा, बरसात भय है भैया, बरसात दो तीन बार हो चुकी है भैया, दो तीन बार हो चुकी है। लोग आपन खेत जौन है लमसम में सब लोग जोता चुके हैं, खेत जोता के छोड़ दीन है भैया, वहाँ घाम वाम लागत है भैया। हाँ, बियारन की तैयारी हो रही है। और बताओ का हाल चाल है? काल हम पंचायती में गए रहा हो तो बड़ा वहाँ उधम मचा रहा हो, बहुत उधम मचा रहा। सुना ये शायद ना वो बकरीद आज रही ना, वो तुम्हारे वो काल रही है, हैं? बकरीद रही, अरे पंचायत में गए रहे, बड़ा हुआँ हंगामा मचा रहा। हाँ, सब लोग जुटे रहे, मेर मेर की बातें होत रहे, कहत रहे योगी बाबा अब की बार जौन है, हाँ, बड़ा सख्त नियम लगा दीन है और यो है वो है और जौन है, अरे बड़ी बातें होत रही, सब बातें यहाँ कहे वाली नहीं है भैया, बड़ी बातें होत रही। और जौन है, जौन यो हुआ बकरीद महीना जौन यो जानवर नहीं, वो कीन जात जबे भैया, हाँ, जानवर जबे कीन जात हैं, इका लेके बहुत बड़ा हंगामा हो रहा है, बहुत बड़ा वो हो रहा है भैया, पूरे देश में यह बात, हाँ, वो छिड़ी है बात भैया। कुछ लोग कहत कि जौन प्रतीक बनावा जाए, जैसे जौन है प्रतीक बना के दीन जाए, जीव का हत्या न कीन जाए। जीव जीव हुवत है, चाहे वो बकरी हुए, चाहे वो बकरा हुए, चाहे वो ऊँट हुए, चाहे वो भैंसा हुए, चाहे वो मनई हुए भैया। हाँ, तो जौन है, हाँ, वही पंचायती में लोग कहत रहे कि जौन सफाई कर्मी वाले हुवत, उन्हों कहेन कि हमारे लोगों के जो धर्म के खिलाफ है, हम इके सफाई न करबे, जौन है, जौन कचरा पैदा हुवत, कहीं का हम लोग छूबे ना। अरे, दुनिया भर की बातें हो रही हैं भैया, बताए तो ये है, राजनीति बहुत गड़बड़ है भैया। राजनीति, लोग कहत हैं कि राजनीति न करो भैया, हाँ, लोग गाँव कहत राजनीति न करो भैया, वह राजनीति के ऊपर ही अपने देश के लोकतंत्र भैया टिका है। राजनीति तो भैया है भैया, वैसी देखो हियाँ अपने, हाँ, गाँव के राजनीति, देश के राजनीति, तहसील के राजनीति, क्षेत्र के राजनीति, ऊपर बढ़ो तो दुनिया के राजनीति। काल सब लोग पंचायती में कहत रहे कि जौन है वो, हाँ, वो रूस जौन है, रूस जौन है बिल्कुल शायद गुस्सान बहुत है, बतावत रहे, कहत रहे, हाँ, कहत रहे वो जौन यूक्रेन वाला जौन है, का यार लड़ाई चल रही है, वह भैया, हाँ, रत्ती भर के देश है, पहले जौन है रूस में यहाँ शामिल रहा है, अब जौन है वह हाल है कि फूली फूली फिरे, हाँ, फिरे कुम्हारिन, ठकुरे हमका मौसी कहिन, वह हाल यूक्रेन के है भैया। अमेरिका हाथ रखे है, जौन रूस वाले पर वे कहत रहे, ये पुतिन भैया बतावत हैं कि जौन कहत रहे कि हम 3 दिन में इका ठीक कर जाबे, तो उन 3.5 साल हो गवा भाई नहीं ठीक कर पाइन। और वैसी बतावत हैं, वही पंचायती में काल सब चर्चा होत रही, सरपंच रहे, हाँ, सरपंच रहे, प्रधान रहे, लल्लू काका रहे, हाँ, भुलऊ रहे, हाँ, सुखदेव रहे, हाँ, का नाम है तुम्हरे, रमझारा बुआ रही, हाँ, लयपरा दीदी रही, हाँ, सब लोग रहे भइया। उमा बड़ा चौंचो चौंचो होत रहा, कहत रहा कि जौन पहले अबकी बार जौन है, एक तरफ तो समझौता के बात होत रही कि युद्ध विराम कै दीन जाए, लड़ाई झगड़ा बंद कै दीन जाए, वही बिच्चा मा यूक्रेन जौन है बतावत है कि जौन का होत हो, जौन वो अब तो नए जमाने वाला कैमरा आ गवा का है, तो कहा ड्रोन, हाँ, कहा तब तो ड्रोन बड़ा कमाल दिखाए है। बताओ, तो ड्रोन से ऐतिहासिक हमला कै दिस, रूस की ऐसी तैसी कै दिस, बताओ लोग भइया, बतावत अरबन रुपया उनके नुकसान कै दिस भइया। हाँ, वह यूक्रेन, अरे भइया, पुतिन पुतिन है भाई। हाँ, दुनिया में लोग बतावत है पांच देश वीटो वाले हैं, उमा रूसो है भइया ना, हाँ, उमा रूसो है। और वैसी जौन है अमेरिका जौन हाथ धरे है यूक्रेन के ऊपर, अब जौन है रूस वाले बतावत हैं कि काल ही जानो वो, हाँ, जौन यूक्रेन वाला हमसे हमला वही किहिन रहे, उनका जवाब दिहिन काल रूस के वाले। हाँ, पुतिन जौन है बतावत रहे सब लोग कि पुतिन अतना करारा जवाब दिहिन है कि यूक्रेन के ऐसी कम तैसी होइ गए है, और जौन उनके आका हैं अमेरिका वाले भइया, का नाम उनका, ट्रम्प नाम है कि का नाम है? हाँ, ट्रम्प बतावत रहे सब लोग, ट्रम्पे नाम रहा उनके। हाँ, बतावत रहे ट्रम्प बिल्कुल पागल होइ गए हैं, उनके वहाँ वो आव बाव सौ होइ गए हैं। और वो तो आव बाव सौ भइया तब्बे होइ गए रहे जब जौन है, जौन अपने हियाँ आतंकी हमला भा रहा पहलगाम वाला भइया ना, उनके जवाब में जौन हमरे देश के सेना भइया कार्रवाई किहे रहे, वही में अमेरिका वाले आव बाव सौ होइ गए रहे। और पाकिस्तान इनके भड़ुहन के का हिम्मत रही भइया, इनसे ना हिजड़े में है, ना मनई में है, कायम है ही नहीं भइया। इनके तो ऐसी के तैसी होइ गए रहे, जहाँ ई परमाणु बम छिपाए रहे, पंचायती में सब लोग कहत रहे कि हमरे हियाँ वाली कौन मिसाइल आए हो, वो जो अपने देश में बनी है, का कहत रहा? अरे ब्रह्मोस, हाँ, ब्रह्मोस मिसाइल बतावत है, ऐसा दगी है कि जहाँ हुआँ परमाणु रखे रहे, जी के धमकी हमरे देश के दियत रहे कि हम परमाणु हमला कै जाबे, वही परमाणु के ऊपर जौन है, वहाँ, हाँ, वो ठीक होइ गए हैं। लोग बतावत रहे भूकंप आए गवा है, और लेकिन कोई बतावत नहीं है। भाई, हमरे देश वाले कहत कि हम परमाणु ऊपर हमला नहीं कीना है, कहूँ तुम दहिने बाएं छिपाए रहे हुए हो, तुमसे मतलब नहीं कोई है भइया। हाँ, बतावत है कि हाँ, वही के बाद तो वही, हाँ, वही के बाद पाँवन पर गिर पड़े पाकिस्तान वाले, कहे, "नहीं माई बाप, हमका अब युद्ध नहीं करे क है, हमका समझौता करे क है भइया।" हाँ, और एक पोल और खुली है भइया, सब लोग पंचायत में बतावत रहे, कहत रहे कि अमेरिका वाले जौन है पाकिस्तान में का अपना हवाई अड्डा है, का है हुआँ, उका चलावत रहे, आज तक छिपाए रहे, कोऊ जानत नहीं रहे। वहू के बगल में मिसाइल हम हिंदुस्तान वाले दग गए, उन्हों के चुस्ताक करे लाग कहूँ अगर अगला युद्ध भवा तो हमहू कहाँ भइया। अरे भइया, लोग जौन है, ई शायद कहिया जौन है चारों तरफ हो रहा है, और जौन है, हाँ भइया, ई शायद कहिया जौन है दुनिया एक अजीबो गरीब मोड़ पर भइया खड़ी है भइया। हाँ, उधर इजराइल और इसराइल वाला युद्ध हो रहा है। अरे सब हमरे यहाँ पंचायतन काल वो बैठ रहे, का नाम है हो, बुद्धू महाराज, हाँ, बुद्धू पंडित, बुद्धू पंडित कहत रहे कि जौन है यही 25-26 तक का भविष्यवाणी है कि जौन है विश्व युद्ध हो जाई भइया। अरे हम कहा भइया विश्व युद्ध कहाँ हो जाई? लोग कहें नहीं भइया हो जाई, पक्का पक्का हो जाई। हम कहा हो जा दियो, हमका तुमका का करे, कै संपादक भइया? हाँ, चाहे राम राजा हुए, चाहे रावण राजा हुए, हमका तुमका जनता आन, जे को आई तो हमरे तुम्हरे ऊपर भइया राज करी, वह राज करी भइया। हाँ, और बताओ, छोड़ो देश दुनिया के हाल चाल, ये तो भइया देश दुनिया आय या राजनीति आय, हाँ, जौन भगवान करिहैं तौन होई भइया। और बताओ का हाल चाल है? ठीक है, हमरे हियाँ ठीक है। वो जौन झगरू काका के जौन है परसों सांप काट लीस रहा है भइया, हाँ, सांप ठटारा रहा भइया, असली वाला नाग रहा भइया, सब लोग बतावत रहे। हाँ, अरे उनका जान पर रहा बचबे नहीं करी है। फिर भइया हमका मालूम भवा तो हम कहा जाको काका ऐसा है कि मार ऐसी वैसी झाड़ फूंक न करो, सीधे अस्पताल जाओ सरकारी वाले, हुआँ पर भगवान चाहिए तुम्हार, अगर हाँ तो तुम्हार जान बच जाई, नहीं तो जान खतरे में पड़ जाई। खैर बतावत अस्पताल में गए भइया, भर्ती तो रहे 3 दिन भइया, 3 दिन भर्ती रहे। बतावत है 45 इंजेक्शन लाग हैं कि 42 इंजेक्शन लाग हैं। हाँ, तब जाके उनके होश आवा है भइया। हाँ, ई शायद सर्दी गर्मी है ना भइया, ई शायद सांप, बताओ जौन वो सांप पकड़ रहे हैं, वो जौनपुर वाले, उनके का नाम है, मुरली वाला ना, मुरली वाला, अब तक हजारन साँप पकड़ डारिन होई भैया, लेकिन हाँ, ई शायद गर्मी के मामला रहा, एक से बताओ, तुम्हरे फटरा पकड़े गए रहा है, बस फटरवा उनके फार खाइस, अतना फार खाइस कि वो बेहोश बतावत है ये, अस्पताल में भर्ती रहे 4-6 दिन भैया। अरे उनका दुनिया जानत है भैया, तो ये शायद भैया साँप जौन है, गर्मी महीना है, ये शायद काटत है तो पूरा जहर उगिल जात है भैया। हाँ, ये शायद साँप के बहुत खतरा है। हाँ, बहुत खतरा है। लंबरदार के बहुरिया काय है, वो तुम्हरे पलंगा पर लेटी रही, बताओ, वो पलंगा पहिया रखिया। हाँ, हाँ, नागिन है, काय रही है, खैर कहो भगवान उनके जान बचा दीन भैया। हाँ, जान बचा दीन। और बताओ का हाल चाल है? हमरे हियाँ सब ठीक है, हमरे हियाँ सब ठीक है। हमरे हियाँ जौन रामावती बुआ नहीं रही, रामावती बुआ अपने नंदोई साथे भाग गई हो। हाँ, हाँ, रामावती बुआ अपने नंदोई साथे भाग गई। और जौन वही का नाम है रही हुई हो, अरे रमझारा, रमझारा की जौन बिटियावा रही ना, जौन, हाँ, दोनों शादी होइ गए रहे ना, उही मा जौन है, हाँ, जीजा साली में सब गड़बड़ होइ गवा। यहाँ सरवाइन में यहाँ अदला बदली होइ गए। हाँ भैया, अदला बदली होइ गए। वे उनका पसंद के लिए, वे उनका पसंद के लिए। बाद में यहाँ, हाँ, बड़ा खैहत भवा भैया, बड़ा खैहत भवा, हाँ, बड़ा खैहत भवा। हमरे यहाँ जो कुकरेवा रही ना भैया, वो का ना मालूम को के तुम्हें डंडा मार दे भैया, ओके कमर टूट गया भैया। बड़ी बढ़िया कुकरिया रही भैया, कुत्ता रहा भैया। हाँ, लेकिन एक से एक मनई हियाँ है भैया, एक से एक मनई है, का कहा जाए, का ना कहा जाए। और बताओ गाँव राम का हाल चाल, तुम्हरे हियाँ का हाल चाल है? ई शायद तो भैया जेठ का महीना चल रहा है ना, हाँ? अरे जहाँ देखो तहाँ, हाँ, जहाँ देखो तहाँ जय बजरंग बली, जय हनुमान जी, दुनिया भर के, हाँ, जहाँ जाओ तहाँ गाना होइ रहे हैं, हाँ, अब तुम्हरे, हाँ, भंडारा होइ रहे हैं, मंगरो को होइ रहे हैं, शनिचरो को होइ रहे हैं। ई शायद हनुमान जी के जलवा है, ई शायद बालाजी के जलवा है, ई शायद चारों तरफ उन्हें के नाम है भैया। और वो उन्हें के नाम नहीं है, हमरे हियाँ तो जौन है मेर मेर के कार्यक्रम होइ रहे हैं, मेर मेर के कार्यक्रम होइ रहे हैं। जेठ महीना का जौन भैया मंगर वो हुवत है, ओका बहुत महत्व दीन गवा है भैया। हाँ, शनिचरो को महत्व दीन गवा है। और जौन है ये लिए जौन है मंगर और शनिचर, तो धूम मतलब तो आखिरी में आ गवा ना, अब तो आखिरी में आ गवा। काल जौन है जेठ महीना के पांचवा जो शनिचर हमें जान रहा है, अगला जौन है पांचवा मंगर है भैया। हाँ, अब अगला पांचवा मंगर है, ओके बाद जौन है, जौन जेठ के जौन हुवत है, खतम हो जाइए भैया। हाँ, फिर अगले साल जौन जेठ आए तो फिर है, हाँ। लेकिन भैया ऐसा है, हियाँ गाँवों में सब गाँव, गली, मोहल्ला, जहाँ देखो तहाँ ऐसा शरबत बट रहा है, छोला, हाँ, छोला का नाम, चावल बट रहा है, पूरी सब्जी बट रही है। अरे भैया, है एक बात है भैया, जतने, हाँ, अबहीं अपने देश में हियाँ ऐसा नहीं है, अबहीं लोग धर्मी लोग हैं, धर्म पर चले वाले लोग हैं। हाँ भैया, अबहीं लोग हैं। अरे बहुत भैया, जहाँ देखो तहाँ छोटा आदमी हुए चाहे बड़ा आदमी हुए, जिके औकात है, जिके छोट औकात है, वो कुछो नहीं है। हाँ, सब जौन है पाँच ठैया कन्या के शरबते पियाए रहा है, कौनो हिसाब से भैया। हाँ, हिसाब भैया धूम मची है, हमहू काटे हैं जहाँ जाए तहाँ। हाँ, शायद भैया भंडारा काटा जा रहा है, ऐसी शादी ब्याह अलग भी किए हैं, शादी ब्याह सीजन अबहीं चल रहा है भैया, अबहीं चल रहा है, अबहीं चल रहा है। बतावा जी, वो 18 जून तक का है। हाँ, अरे हल बोले हैं भैया, ऐसी जौन है, जौन गर्मी हल बोलाए है, अबहीं ब्यारन भा नहीं है, बड़ी समस्या है। लेकिन का बताई, जौन समस्या है, तो भगवान टरिहन टरिहन भैया। हाँ, हाँ, और बताओ का हाल चाल है? सब ठीक है? हमरे हियाँ सब ठीक है। का का तुमसे बताई, जुम्मा 2 महीना से, 1.5 महीना से बात नहीं भय, बहुती बातें भरी हैं, बहुती बातें भरी हैं भैया। ये अब कतना, अब सैगर बात बतावे लगे, सारी बात बतावे लगे, अब भैया चाहे वीडियो बढ़ जाई भैया। हाँ, ये लिए चलो, अगर भगवान चाहिए, आप सबके आशीर्वाद होई, तो हाँ, अगले एतवार का आपसे और सारी बातें करबे, और सारी बातें करबे भाई। बहुत बातें बाकी हैं भैया, बात अभी बाकी है, रात अभी बाकी है भैया। हाँ, यही के साथे हम आपको बता दें कि हमरी वीडियो में जितने ये नाम पात्र गाँव हैं, ये सब जौन काल्पनिक हैं भैया। हाँ, समस्या मूल सही होत, बाकी सब काल्पनिक होत भैया। और यही के साथे हम अपने सुने वाले से और अपने जौन है हमें जो चाहे वाले लोग हैं, हम उनसे सबसे जौन है कि जौन है एक बार फिर जौन है हम अपने उनसे विदा ले रहे हैं। और जो कहा चाहिए कि जौन लोग हमारे चैनल को भी सब्सक्राइब नहीं किए हुए, चैनल सब्सक्राइब कर लियो, घंटी वाला बटन दबा दियो। और जौन है हम आपका जौन है हर जौन कोशिश कर रहे हैं भैया, बुढ़ापा आए गवा है, बुढ़ापा आए गवा है, मेर मेर के समस्या हो जात है। ई वीडियो बनावे महिया भैया कई लोग लागत हैं, अगर एक आदमी कहूँ गड़बड़ा जात तो वीडियो नहीं बन पावत है। अच्छा छोड़ो, यही साथे हम आपसे विदा ले रहे हैं। हमारी तरफ से और घरैती की तरफ से आपके यहाँ सबका जौन है एक बार फिर जौन है बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जय गुरुदेव, जय माँ, जय प्रभु, जय।